अरे बेला ब्रह्मा। ए दादा, ए! कहाँ राजू हमार ठेलवा लइके जाता? पुलिया से बांस चापे, यहाँ पर टूट जाए कि ना रिमाऊआ? हवाइयो कम बैठा है। अरे बच्चा, देखा ता चाप डारता, लिलगाय सरसैया गेहुआ पेल दिया, तहाँ चर लिया तहाँ। तोरे लिलगाय और सरसई के हम ठेका लेही, हमार ठेलवा तुर यहाँ का? आजकल 9000 के ठेला मिलत बाटे। अरे भैया यार, जानता है, आवा चला बतावत है। कहाँ चली? और थोड़ा कमे लादा कर, पुलिया से हाथी हाथी से बांस लादे है का? अरे लई लिया यार, टूट गए बच्चा यार, हमरे सबके यार उमर जब रही, ऐसा ना करत रहे जस तू करता है। ठीक बा? का? कहाँ एरिया हो, तहाँ कहाँ घर है, वो लागत है कुछ उल्टा सीधा कह के आवत है। नहीं दादा, स्कूल ना कुछ बस इसे, अरे हमो खेतो देखा रहे, हमरे मावत ना काट रहा होता है। वो बगलिया वाला खेतो तो आटे हमरो। देखा वैसे। गांड फाट जाते इतना। 10 बीघा के प्लाट अब है, रूंधत है, तौने तू कहा था पुलिया से बांस लाद दे, तीन तीन बांस लाद अरे दे। राजू लादा, लेकिन हम अपने ठेला पे दुई बोरी गेहूं तक ना लादित। अरे। खेते में खाद छोड़े के रहत, हम साइकिल से लेके आई थी। और तू हियाँ लाद ले, पुलिया से बांस लाद दे अपना ले। चला, अच्छा, चला जल्दी। चला, गड़वाए ले दो तीन बांस भैया। बसवा हमार बच्चा। का कहा दादा? अरे गड़वाए लिया बसवा। का बात करता है? पहले के जमाना था जौन तू ककई गुड़ खाए के देह बना रहा, पेलत रहा। अरे तू है पहले के जमाना तोरे से बांस गड़वावे का था, ई देहिया देखत है? देखा था। चाउमीन और मोमोज खाए के बनी बा, एकदम चमकत बाटे। देखा था एकदम ढाल चाल एकदम सब बराबर ये देखा और इका था। बांस छुए के इका गड़वावे कहते का छुबो न करब सारे का, इतना वजन पुलिया से बांस ले का गड़वावे कहता है। हमरे जमाना में होते ना, ककई गुड़ 10-10 लाठा खाड़ा कूदत रहे, कबड्डी में अरे 10-10 उ जाए दे, यहाँ हमरे सब एक गिलास जूस झापड़ मार दी, पीती। झौरिया गिर जावा वही। मारा? बतिया था। मार के दिखाई। ना मारी है ससुर बुढ़ऊ। सीधे चला ठेलो दे, ऊपर से धमकी देता मारे वाले का। ढकेल ढकाल देम ना, यहीं से घुरचत रहबा फिर। अच्छा, जस गदारा से गदारा खा रहा, ठीक बा? हाँ, चला, ठीक है दादा, अब ज्यादा बहस ना करा, सीधे चला, तोरे खेतवा तक बसवा पहुँचवा देती।